वही गए रहन बैंक से ती निकारे। बलाई छोटका दुलहिन का दे दी, उन्हीं ले जाए अपन धरे उठावे संभारे। अब हमरे हड्डी मइहाँ अतना जांगर नाई है। पहिले रात रहा कि खुटुर पुटुर कमवो कइ लियत रहन, तब्भो ना अतना हारा थका लागत रहा, बड़ो बाजार चली जात रहन। लेकिन अब है, अब बैठी बैठी खाइत है, तब्भो हमसे कुछु नाई होइ पावत है। अब दे दी आपन छोटका दुलहिन आपन धरे उठारे, घर कुरिया देखे संभारे। अरे अब गोड़े हाथ में जांगर नाई है कि काम धंधा करी, अब आपन सिरजी संभारी, बर बजारे चली जाई। बलाई छोटका दुलहिन का दे दी, आपन वहीं धरे उठावे। छोटका, ओ छोटका दुलहिन, छोटका दुलहिन, कहाँ हियो? हाँ अम्मा, का हुए, बलावत हियो? हाँ दुलहिन, बलायन है, ऐसी आओ। अरे अम्मा, हम यही ही सोचत रहन, कहाँ चली गई अम्मा, खाबो पीबो नाई करिन, कहाँ चली गई रहा तू? अरे हमार छोटका दुलहिन, तू अतना हमार ख्याल रखत हो, ई सुन के हम्मे बहुतै नीक लागा दुलहिन, बहुत नीक लागा। अरे अम्मा, अगर हम तोहार ख्याल न रखब, तो के ख्याल रखी तोहार? अरे एक महतारी छोड़ के आयन है, एक महतारी पाई गयन, तो मने अपने महतारी के हम ख्याल न रखब? अरे हमार दुलहिन, तुहें हमार उमर लग जाए, तोहार कतना बढ़िया सोच विचार बाटे दुलहिन। अरे एक ठो हमार बड़का दुलहिन ही, अरे ये दुलहिन से पहिले आई ही, लेकिन तब्भो कब्भो नाय हमार खोज ख्याल लेत ही कि कहाँ अम्मा जात ही, कहाँ अम्मा आवत ही, खाए पिए ही कि नाय खाए पिए ही, भुक्खन मरत ही कि उपासन मरत ही, उन्हें हमार तनको नाय ख्याल रहत है। एक तू ही दुलहिन कि हमारे पीछे अपन जान दिहा रहत ही, जान। अरे हम चाहे मरी और चाहे जी, वहका हमार कौनो फिकर नाई रहत है। अरे पहिले नाई रहत रहा, अबहू नाई रहत है। और अब्बई हमार छोटकी दुलहिनिया अगर हम्मे एक घंटा ना देखे तो बौखलियाए जाथी, बौखलियाए कि कहाँ अम्मा गइन, खाइन कि नाई खाइन, का भवा का नाई भवा, हमरे पीछे परेशान रहत ही। लेकिन बड़का तो कौनो फिकर ही नाई रहत है हमार। अरे कहूँ एक घंटा नाई देखत ही तो फोन के ऊपर फोन चालू कइ देई। अब अइबे जैसे पूछे लागी, सवाल जवाब करे लागी कि कहाँ रहिउ अम्मा, कहाँ नाई रहिउ। अरे ई व्यवहार देख के हम्मे अपने छोटका दुलहिन के बहुत बढ़िया लागत है, बहुत बढ़िया। कहाँ गए रहिउ अम्मा, बताई नाही। आ मोबाइलियो नाई ले गए रहिउ। हम फोन मिलायन तब देखेन कि घर यही टुन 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 बाजत रहा। कहाँ गए रहिउ बताओ हम्मे? अरे दुलहिन, अब उ आदत नाई बाटे कि कहूँ जाई आई त मोबाइलिया हाथ में लइके जाई। अरे भुलाई गए हन, घरे रहा मोबाइलिया घरे। ई का सास पतोहा मइहाँ खुसुर पुसुर हुवत है? अरे ई जौन हमार बाटे दौरनिया घुघटारी मिर्चैया, ई हमेशा सास एक लगे चिपकी रहत ही। का जानी का पावत ही, हमेशा बुढ़िया लगा चिपकी रहत ही। और बुढ़िया का जाने का पावत ही, जौन हमेशा गोहरावा करत ही छोटकी घुघटारी कइहाँ। हे छोटका दुलहिन, गए रहन हम बजारी के रे, बैंक के में से पैसा निकारे, बेटउआ पैसा भेजिन ना, कहिन ना जाए अम्मा निकाल लायो। उ का है ना, दिवलिया मइहाँ हम कहे रहन कि भैया पैसा दे देउ, दुलहिन कइहाँ कुछ लेके दे देतेन, कपड़ा लत्ता या सर सामान। तो कहिन कि अम्मा नाई है बहिन, तो वह बदियम लगाइन, तो हम कहन जाई ले आई, दे दी पैसा रखे रहा, तो फिर लेबे सर सामान दे देबे, छठ पूजा आवत है। हले दुलहिन, ई बैगिया मइहाँ 5 लाख रुपया धरा है, लइ जा एका तू संभार के सिरिज के धइ दियो। और तोहरे खरती और बड़का खरती लेके अइबे सर सामान दिए कइहाँ, छठी आवत है। 5 लाख रुपया छोटकी कइहाँ रख दियत बाड़ी ये बूढ़ा, बताओ निहाल, ये घर के बड़ी बड़का पतोह हम होई, अब मलकिन बनावत ही छोटकी कइहाँ, अब भाई बताई थे दादा। अरे ई देखो दादा, बुढ़िया कैसन दुई अखिया ही करत ही, राम रे राम। अरे बड़ी बड़कवा घर के हम, तो हम्मे मलकिन पुरखिन बनाए चाही कि छोटकी कइहाँ? ई तो हमसे नाई देख जात है, ई हमसे देख नाई जात है, कुछ तो करे पड़ी। अरे सासू अम्मा, तू अतना जल्दी हमरे ऊपर भरोसा करे लाग्यू? अबहिन हमार शादी भये 6 महीना नाई भवा है, और कहूँ हम लइके भाग वाग जाई पैसवा तो? अरे दुलहिन, सही और गलत के पहचान तो दुइये दिन में होइ जात है। और तो तुहें तो आए 6 महीना होइगा, हम तुहें पहचान गए दुलहिन कि तू कवन मेरवा खियो। तू हमार भरोसा कब्भो न तोड़बो। अब तोहरे ऊपर हमार खुद से ज्यादा भरोसा है। दुलहिन, हम्मे पता है कि तू ऊ काम कब्भो नाई करबो, जौने से ती हम्मे दिक्कत हो या कोनो परेशानी पड़े। हम्मे तोहरे ऊपर बहुत भरोसा है दुलहिन, तू हमार भरोसा कब्भो ना तोड़बो, पता है हम्मे। अच्छा बुढ़ंचो, तोहार छोटकी पतोह एक बात तू और हमार कान खोल के सुन लियो, ई जितना पैसा तुहें दिहन ना है रखे कइहाँ, ई देखो बड़की न जान पावे, इतना संभार के चुप्पे में रखे, अगर उ जान जाई तो कौनो न कौनो मेर कई के उ पैसा पूरा अपने लगे ले लेई और अपने नैहरे भेज देई। अरे बड़की बहुत चापलूस ही, वहसे बच के रहो। ले जाओ, यहका पैसा दिहन है, ले जाओ रख लियो संभार के, और काल सर सामान लेके अइबे देबे, ले जाओ रख लियो। हमार चीज बरन, अपने जेठानी के चीज बरन, आपन चीज बरन, अब सब तुही संभारे धरे क है। अब हमरे हड्डी में अतना जांगर नाई है कि हम सब देखी ओकरी सर संभार के रखी। अच्छा बुढ़ंचो, हमरे चीज बरन के इन्हें मलकिन बनैबो, मलकिन पुरखिन। अरे जब हम देबै तब ना। देखत हियो कतना सास पतोह होशियार ही, केस हम्मै छाटे ही। ले जा दुलहिन, ले जा रखो। ले जा दुलहिन, ले जा रखो, नाहीं तो बड़की देख ली तो ठीक नाई है। ठीक है अम्मा, हम ले जाइत है। आओ तू, आओ, हम तिरछा करित है। अगर तोहार पैसा हम ना गुम कर दिहन ना, तो हमारो नाम मटका नाई है। तू धरो, देखी थे कहाँ तू धरत हो। अरे बूढ़ा तुहें बहुत भरोसा से दिया थी पैसा रखे ना, तो बूढ़ा के तो भरोसा हम तोड़ के रहबे। ई पैसा तो हम गुम कई धारब, और कई गुम के लुकवाई के और नैहरे अपने भेजाई देब, नैहरे पैबो ना। अरे बहुत समझदार हमार छोटकी पतोहिया ही। आ एक ठो तो घर फूकन आही, घर फूकन। अरे ओकरे हाथे में अगर पैसा दे दियो तो रातों रात गायब हो जाती। बलाए के अपने भैया भतीजा के यहाँ सब पैसा दे देती, नैहरे दे देती, नैहरे। यही के नाते हम उनके हाथ में कौनो चीज रखित नाई है। 2 दिन बाद। सासू जी तूने मेरी कद्र न जानी, सासू जी तूने मेरी कद्र न जानी। बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने समझा नौकरानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। छोटकी दुलहिनिया, ओ छोटकी दुलहिनिया। शुरू होइगा बूढ़ा के छोटकी दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया। अरे सुबेर नाई हुअत है कि उनका छोटकी दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया शुरू होइ जात है। अरे थकतो नाही बोलावत, का जानी कतना बुढ़िया के एनर्जी बाटे। अरे बड़का दुलहिन, तू ही हो? हाँ, हम ही हन। काहे, आरती वारती उतरबो? अरे आरती उतार लेबे तो का हो जाई? पहिले आरती उतारे वाला कमवा तो करो। अरे तू हमरे घर के दुलहिन हो, लक्ष्मी हो, अगर आरती उतारी लेबे तो का हो जाई? लेकिन वही लायक वैसे बनो तो। अरे हाँ, हाँ बूढ़ा, अरे हम कतनो करबे ना, तब्बो तोहरे नजर में ना अइबे। अरे चाहे तोहरे अगवा अपन गटैया काट के रख देई, तब्बो तोहरे हमरे लिए कुछु नाई है। अरे चाहे छोटका सोते रहे, लेटिन बैठी रहे, लेकिन मैं तोहरे नजर में सब कुछ करत हूँ नहीं। हम चाहे जवन करी सब पानी है पानी। अरे छोटकी बैठी रही तब्बो तुहे लागत है कि मनो हमार छोटकी पतोहिया गढ़े ढकिया ढारत ही। अरे बड़का दुलहिन, ते एमहन शक के कौन बात है? अरे हमार छोटकी दुलहिनिया तो करते ही, अरे बिना बोले करत ही, बिना बोले। और तुहे तो अरहुआई थे तवन तू हाली नाई करत ही, और वहका तो कुछ ना अरहुआवे पड़त है, अपने मन से सारा काम धंधा सब कई ढारत ही। अरे बूढ़ा, तो जाओ अपने छोटकी पतोहिया के गोड़वा धोए के पी लियो, आरती लोचना करो। अरे हम तो बेकार हइये हन। जाते नाही, वही के लगा चिपको, का हियाँ खड़ी ही हमरे लगा? अरे बड़का दुलहिन, छोटकी दुलहिन गोहरावत रहनी है हमार सड़िया परस करे कइहाँ। नहाए जात रहन, तौले तू बैठी तो ले तू ही परस के लाओ। दे दो हम नहाए ली पहिन ली, और का? अरे नाही, नाही, हम काहे कह दी? जा तोहार दुलारी फुलारी पतोहिया घर में बैठी हुई, दे दे वह कह दिए। अरे पैसा कौड़ी धरे के मलकिन बनाए ही वह का, तब कपड़ा प्रेस करी हम? अरे कौनो हम नौकरानी होई का? जाओ उन्हीं से कराओ, जेहका घर के मलकिन पुरखिन बनाए हो। जाओ उन्हीं के कह दी है कपड़ा इस्त्री। अरे बड़का, तोरे बहुत छन छनी लागत है। अरे तू हमरा छोटकी पतोहिया देख के बहुत जरत ही, बहुत। अरे बड़ी बड़का तू रहियो, तोहार जगह रहा मलकिन पुरखिन बनाई कइहाँ, लेकिन तोहार वही मेर करतूतिये ना है कि तुहे मलकिन पुरखिन बनाई दिए। और काहे बनाए नाई रहन, बनाए रहन, लेकिन जब देखे तोहरा सेती। अब हमार मुँह ना खोलवावो, चली जाओ, अतने में तोहार खैर है बूढ़ा। अरे तोहरे बेटवन के कमाई हम अपने नैहरे उठाए उठाए भेजन है। देखन नाई हो नैहरे वाले हमार बाढ़ के कतना अमीर होइ गे। नाई तो पहिले गरीब रहे, भीखमंगा रहे, खाते जीते नाई रहे। तोरे हियाँ से ले ले गए हैं तब खाए जिए लागे हैं। सुन बड़की, हम्मे तोहरे मुँहे नाई लागे थे सुबेरे सुबेरे। अपन दिन नाई खराब करे थे। के जाने कहाँ आगे पड़ गई, का बोल दिहन। चार बार चन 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 करे ही। हाँ, हाँ, हम खराबे हैं, तो का करे हमरे लगा आई जावा करत हो? अरे कतरियाई जावा करो, जाए के वही छोटकी लगा चिपको, छोटकी नीक ही। अरे गम वम ले लो, बस वही दोनों जनी लगा चिपकी रहा करो। जब चिपक जाबो, तो हमरे लगे आसपास ना घूमबो। जाओ बूढ़ा जाओ, अपने प्यारी दुल्हनिया के लगे जाओ। हाँ, हाँ, हम तो जाबे करब, प्यारी तो होबे करे उ हमार। बुढ़ंछौ नहीं खाए, यह मना कहत है कि लाओ झोंटवा उखाड़ उखाड़ के मारी, जब छोटकी छोटकी करे रहत ही तब। अरे देहिया में तो आग लग जात है आग, लेकिन अब का करी? अरे कैसन कहत ही कि नैहरे भेजत ही नैहरे, बड़ी आही कहे वाली नैहरे भेजत ही नैहरे, हम सब नैहरे भेजित है। वैसे एक बात बताई, बुढ़िया तो सही कहत ही, हम हियाँ सेती सब पैसा कौड़ी नैहरे भेजाए दिहन है, हुआँ सब बैंक बैलेंस करे हन कि अरे जैसे कब्बो हियाँ बाट बिकन ली, बुढ़िया बाट वाट दिए, ना रहा हियाँ पैसा कौड़ी सब, तो हमें कोनो दिक्कत तकलीफ ना पड़े। अपन नैहरे बैंक बैलेंस में से निकाल निकाल सब अपन खर्चा पानी करी, हमें आगे कोनो दिक्कत परेशानी ना पड़े, यही से सब हम बैंक बैलेंस करे हन। लेकिन के जाने काहे जब बुढ़िया कहत ही कि नैहरे भेजले नैहरे, तब पता नहीं काहे छनमनी लाग जात है। हाँ, बहुत चिढ़ होइ जात है हम्मे। कान कैसे ई कुल जान गए बुढ़ंछी। चलो ठीक बा, कौनो बात नाई है। अरे जवन बहुत छोटकी पतोहिया वाली गुणगान गाए ही बूढ़ा, अरे जवन कपड़ा दिए थी अपने छोटकी पतोहिया कइहाँ, इस्त्री करे कइहाँ, चली थे वह का, अब्बे हम सुलगाए जिसे सुलगाए, जवने सेती बूढ़ा के नजर में छोटका गिर जाए गिर। अब हम तो चढ़ाई देबे करबे कि बूढ़ा हो, जान बूझ के जाल ढारी तर धोतिया जान बूझ के। सबेरे वाली ट्रेन से, हाँ, सबेरे वाली ट्रेन से सजन घर आ जाना, सबेरे वाली ट्रेन से सजन जी घर आ जाना। अम्मा के कपड़ा प्रेस करके दे आई, नहाई लिए, आओ तब जाई रोटी सब्जी बनाई दी, दे दी नाश्ता पानी कई लिए। ई वाला सड़िया अम्मा जब पहिरत ही तो बहुत सिकुड़ जात है, ई नाई है कि दोबारा फिर वैसे पहिर जाए बिना प्रेस करे। सुत्ती लागत है मिक्सचर है। अच्छा, देवरानी जी हियाँ बूढ़ा के कपड़ा चमकावत ही। चमकाओ, चमकाओ। अब्बे जौन बचा कुचा रही, जौन हम चमकाए दीत है कि जब बोली जाबो ना, तब हम्मे सुने मजा आई। चली, पहले उधर आवाज दी, इन्ने हियाँ घुघटारा कहिया हियाँ से हटाई, तब भाई तो हमार दौआ लागी। जैसे बूढ़ा हम्मे अपने नजर में गिराए ही, हमेशा हमार बुराई समझत ही, हम्मे बुराई समझत ही, ऐसे तुहैं बूढ़ा के नजर में गिराए देबे, ताकि बूढ़ा तुहू कहिया हमेशा बुराई समझाए। तब भाई तो हमरे कलेजा का ठंडक मिली, तब भाई हम्मे अच्छा लागी। वैसे पहले तो हम्मे जलन होत है, जलन तुहका देख के। ए छोटका, छोटका, अरे तोहार प्यारी सासू माँ तुहे बोलावत ही। जाओ देखो का बोलावत बाटे। के जाने पिठिया में साबुन वाबुन लगवइबे हुए। जाओ लगाई दियो, जाओ। सासू अम्मा हम्मे का करे बोलावत ही? अरे वस तो कहियो नाई बोलौती, नाई साबुन लगवावत ही पीठी मइहाँ। अब आज का करे बोलावत ही? जाई देखी तो। ला पहले बटनिया अटनिया बंद करी तो जाई देखी। ला वैसे उसे बंद कर दी बड़ो सेती। अब परसो उठाए खड़ा कर दिया ना, अब जाई देखी का बोलावत ही सासू अम्मा, जाई देखी। जाओ, जाओ, मंद बुद्धि औरत, जाओ, जाओ। अरे हम आवाज दिहन और ये दौरी दौरी चली गई न अम्मा के पीठ मले। चलो, परेस तो रख दिहन साड़ी पहिया, अब चल के स्विचियो ऑन कर दी, ताकि जर के साड़ी कोयला हो जाए, कोयला। स्विचियो ऑन कइ दिहन। हाँ, है दो बस जरत है, जरत है। जर जाए बढ़िया सेती, तब बूढ़ा बढ़िया साड़ी पहिने। बहुत बढ़िया सेती जार दिहन बिचवई मइहाँ। जर के सुलुग गवा। अरे अब कहूँ बनवहू लायक नाई है। चलित है अब हम निकल ली चुप्पई सेती, ऐसी सेती जाकि कहीं कहिया शक ना होए कि हम जरायन है। वो तो लागी छोटका कहिया, छोटका कहिया कि उन्हीं तो परस करत रही, कहूँ हम करत रहेन। कहाँ चली गई हमार छोटकी पतोहिया? अरे कब भर नाई हियरी थे। ये लाल धोतिया प्रेस करके दे पहिरी, पहिरी, लेकिन के जाने कहाँ चली गई, बोलते ही नाई ही। मने कब से गोहराई थे, लेकिन बोलत नाई ही। अरे कतना रगड़िया सड़िया हमार। अरे बूढ़ा, कैसे आवे, कैसे आवे, कहे कि सड़िया तो जरी गवा। अरे कवन मुँह लगाए लेके आवे तोहार सड़िया? अरे वो तो जरी गवा जर। ए छोटकी दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया, का करे लागी दुलहिन? ले अम्मा, ले आएन तोहार सड़िया। उ का है ना सासू अम्मा, परस कइके तो कब्भे नाई रख दिहे रहन, लेकिन किचनवा में चली गए ना तोरे खातिर चाय खौलावे, यही सेती आए हमें देर होई गवा। अरे, ई तो कैसन सड़िया लइके आई गईली। अरे, वही सड़िया लाइल बाटे, जल्लाहवा सड़िया। जल्लाहवा तो होई ना। अरे दुलहिन, हम तुहे कब से बुलावत रहन, लेकिन तू सुनते नहीं रहू। अरे, हम नहाए के फिर से यही सड़िया पहिर लेन। लावा सड़िया लावा, हम जाई, हम बदल के आई। सासू अम्मा, जा बदल आओ। अरे दुलहिन, ई तो हमार सड़िया चमकै लाग, जनते नवै होई नवै। अतना रगड़ दिही, अतना इस्त्री कर दिही, अतना बढ़िया सेती। अरे अम्मा जी, उ का है ना कि परस करे के बाद में हर सब कपड़ा नवे लागे लागत है, यही सेती नवा लागत है। राम जी, हम तो ई सड़िया जलाए दिहे रहन, तो कैसे ई अम्मा के सड़िया देत बाटे? छोटका दुलहिन, हम जाई थे पहिरे आई थे धोतिया, और तू जाओ, नहीं के आओ, चाय नाश्ता पी खाई। ठीक है सासू अम्मा, तू जा पहिर के आओ, हम तौले निकाल थे चाय वाय। अरे का भा बड़की जीजी, काहे तोहरे चेहरवा के हवा उड़ा बाटे? अरे, अरे, कहाँ हमरे चेहरवा के हवा उड़ा बाटे? और का कहा थी? कुछ भी मत कहा करो। अरे बड़की जीजी, चाहे तू लाखों कोशिश करो तो का है, लेकिन तू हम्मे सासू अम्मा के नजर में गिराए नाई पइबो। सड़िया जलाए के का साबित करा चाहत रहियो? कि हम सासू अम्मा के नजर में यहाँ गिर जाई कि हम लापरवाही करी थे, कौनो काम में यहाँ ध्यान नाई दी थे। अरे उ तोहार हम करतूतिया सब देखत रहन बड़की जीजी। हम दौड़ते दौड़त गए हैं बाजार से नया साड़ी लेके आए हैं, ई कहो कि वही में रोक मिल गवा। नहीं तो आज तो हम गए रहन काम सेती, यही सोचत रही ना जीजी कि हम सड़िया जराए दिहा रहन, तो ई सड़िया कहाँ सेती आएगा? अरे सड़िया हम बाजारे से लेके आए हैं, बाजारे सेती। बड़की जीजी हो, जवन तू हमरे साथे ई खेला खेलत ही ना, एका सब बंद कर दो, नहीं तो एक दिन तू बहुत बुरे फंस जाबो, बताए दी थे हम। चाल चलत ही हमें बूढ़ा के नजर में गिरावे के खातिर। घुघटइयो भतार काटो, हम्मे धमकाए जाथी धमकाए, जैसे इनके धमकी सेती हम डराए जावे। कौनो तोप वोप हुई जौन हम्मे दाग दी हैं, घुघटाहा। अरे हमार एक प्लान नाई कामयाब भवा, फ्लॉप होइगा, तो का हम तुहें छोड़ देबे? तुहें छोड़ब नाही। अरे जौलिक तुहें नीचे गिराए ना देबे, तौलिक तुहें छोड़ब ना घुघटाहा। 10 दिन के बाद। बड़की दुलहिनिया, ओ बड़की, छोटकी, छोटकी दुलहिनिया, ओ छोटकी दुलहिनिया, का करत ही दोनों मिली जवन नाई सुनत बाटी? हाँ बहिनी, दिवाली मइहाँ नाई कुछ लाई पाए हन पतोहन खरती। उ पैसा बेटवे नाई भेजिन ना, तो अब भेजिन ही, तो हम कहन पैसा रही तो उठ जाई। और लाल दुलहिन खरती कोनो जेवर पात बनवाई दिए तो धारे रही। तो वह दोनों पतोहन खरती हार बनवाए लेके आए ने हार। बोलाए थे तो अब दोनों मिली सुनते नाही। लाओ यहीं धई दी, और जाई देखी दोनों मिली कहाँ ही। अरे वही छठी वट्ठी आवत है, तो वही में अपन पहिर ओढ़ के पूजा पाठ करिहे और का। ई आज कैसन बूढ़ा हम्मे आवाज लगावत रही, नहीं तो वही छोटकी पतोहिया, वही छोटकी पतोहिया हमेशा गोहरावत रही, का बात है? अरे मोरी मैया, ई बूढ़ा का लेके आई ही? ई तो हार वार के डिब्बा देखात है, हार के डिब्बा। हार वार तो नाई बूढ़ा लइके आई ही, अउ कहाँ ही बूढ़ा नाई देखात ही। आ ये पहन नाव कैसन लिखा है, ललका मोटका दखिनाहा। ई एकरे मतलब ई हमार होए अउ दखिनाहा के होए। अरे, ई बुढ़िया जरूरे से ती ओकरे में कुछ महंगा लिहा होई, हमरे में सस्ते होई। अरे, वहका दमदार लेके आई होई, अउ हमें ले आई होई उठे छूछर पातर। अरे, देखित है, ऐसन होई ना तो बदल लेवे बदल। हाँ, बस बदल लिहन। अब तो हमार काम बनिगा। अब चलियो इसी बगल में खड़ी होइ जाई। का होय सासू अम्मा, बलाए है हमन के? हाँ छोटका दुलहिन, बलायन है। अरे कैसे आज हमहू मोहाई गई बूढ़ा? अरे का करी मोटको, मोहान तो तुहे नाई चाहित है, लेकिन मजबूरी में तुहे मोहाई पड़त है। बेटवा पैसा भेजिन ना 5 लाख रुपया, देवलिया मइहाँ मांगे रहन तो नाई भेज पाइन ना, तो अब भेजिन ही, तो हम कहन पैसा रखा रहबे तो खर्चा हो जाई, तो ला तोरे दू जन के खर्चे कुछ बनवाए दी, तो वह हार बनवाएन है। और एक एक ठोरी उठाए ले, दो जन के नाव लिखा है, जेकर जवन नाव लिखा है, जवन नाव उठाए ले और ले जाओ छठ पूजा में पहिरो। ले जाओ छठ के पूजा मइहाँ, ये सब पहिरो दुनो जनी, और हम जाए थे आराम करे। ठीक बा सासू अम्मा। अरे बड़की जीजी, एक बाजी खोल के देख तो लियो कि अम्मा तोर मेर लइके आई, का लइके आई। अरे तब जाओ देख रखे। अरे घुघुटारो, देखे के जरूरत तोहे है, हम्मे नाय। अरे जब हम पहिले देख के बदल लिया ना तब का देखी?